ए भौजी, ए हमार ललका भौजी, दइ द तनी भर, दइ द खबवा, दइ द यही मा, दुइये रोटी दइ द, एक्के रोटी दइ द, लेकिन दइ द भौजी। घर के मर्द होई मर्द, लेकिन भिखारी से बदतर बनाई है तोहरे लोग, भिखारी से बदतर। हमरा ना तो भिखारी से बदतर बनाए हैं, तोहार नानी तो भिखारी से बदतर बनाई है। हमन का ना कुछ कहो, नहीं बड़की जीजी। ए हमार बहिनी, तू ना बोला, कुछ ना बोला, मैं कचाई जाई, जाना थी आँखिया में हम तेल लगाई थे तोहरे, त किनारे किनारे लागे दियो, नहीं तब आँखिया में चला जाई त बड़ा जोरी लागी भफाई। अब ऐसा इरू गैरू नत्थु खैरू के बात नहीं सुने के चाही। जब मनई बेतुका रहत बाटे ना, त बेतुका बतियो करत बाटे। त चुपाई मार के तू तेल लगवावा, बोलव ना, मानित है तोहरे गुस्सा लागत है। तुमसे ढेर हमरा गुस्सा लागत है, लेकिन का करी, कंट्रोल करी थे, कंट्रोल। गुस्सा लागा कैसे ना बड़की जीजी, तुमसे कंट्रोल होत बाटे, हमसे नहीं होत बाटे। हऊ एक मिली है, जवन एक मिली है, चंपा कलिया हमार पटीदार भई है। अरे अगर हमरे लगे हीटर है त वहू हीटर चाही, गा बाटी बूढ़ा खरीदे, लइहा बदिहा हीटर। ए बड़की जीजी तोरा लोग पीछे हटो ना, कह दे अगर वन्हे दियती है त हमहू के चाही, हमहू के चाही। ए ललका जीजी तू हूँ। तोहरा हीटर लियो चाहे कूलर लियो, हमसे नाई कौनो लेना देना बाटे, लेकिन हमें दुई रोटी दइ दो खाई के, भूख लागी है भूख। ये देखी नहीं तो चुपाई मार के लगवाई ले तेलवा। बुढ़िया तो परेशान है, जेवर गहना कुल चोरी भा बाटे, नकली वकली जेवर पहिन के गुजारा होती है। अतहूँ है ये। अब बुढ़िया के सिरे हमरे लपिया तो ओकरे हार्ट अटैक पहिले आई। दइ दे हमार रोटिया, नहीं ते अब्बा अपने अम्मा से कहि देबा कि तोहरे पीठ पीछे तोहर पतोहिए तोहर बुराई करती रही। तुम्हें ऐसन काहे लागत है वीरेंद्र भैया कि हमन के माथा पे बेवकूफ लिखा है? आ? हमरे अपने बुढ़िया का बुराई करी थी पीठ पीछे, मुँह पी बतिया हमरे बोल देबै जानो। बड़े यार बाटे, अपने महतारी चुगली करबा, बुराई करबा, दुताई करबा, तू करा या किनारे, तोहारी माई हुए, लेकिन सबसे ज्यादा विश्वास हमन के ऊपर करती हैं। ना यकीन बाटे, नाई बाटे त जाई के आजमाई लिया, कोशिश कई के देख लियो। ए बहिनी लोग, भैया लोग, जेकर लड़के पढ़ के निकम्मा रहते हैं, नालायक रहते हैं, तो उ मनई दूसरे भरोसा करबे करी। घर के मनई भरोसा करे लायक ही नहीं है, एक मनई नहीं है भरोसा करे लायक। ए जीजी, हमरा तो घर ही के मनई हुई, हमरे कहूँ बाइली थोड़ी ना हुई जीजी, बात करती हो। रहाई दे जीजी, रहाई दे। अरे ऐसन मनई के मुँहे लागस बढ़िया बाटा, कुकुरा के मुँहे लग जाए, वो सही रहते बाटा है। हाँ, कम से कम पता तो रहते हैं हम मनई के मुँहे लागे हन कि कुकुर के। या घुघटाही, मर्द हुई तोर, मर्द भतार हुई, तो तनिक भर हमारी इज्जत ही करी। जाने, बेइज्जत करे खातिर त दुनिया बैठा बाटे। क्या बैठा नहीं रह रहा, देखी नहीं, ये लाला खुदे कुलिन का बैठा है, अब बात करते हैं। ए, नहीं तो, कहाँ नहीं बाटे, जब मनइन के ना यहाँ रे वहाँ सहारा नहीं लगती है, तो उ सहारा उ ढूंढती है, जवन ही छोड़ दी है पहले। ए भौजाई, मानी तो हमसे गलतियाँ होई गए रहा। अब तोहरे माने ना माने कवन फर्क पड़त है वीरेंद्र? कवन फर्क पड़त बाटे? कंगाली तो हमन के कई दिहव ना, हमरे कहूँ की नहीं रहिन, लुट गइन, बर्बाद होई गए। काहे के वजह से? तोहरे वजह से, तोहरे वजह से, आ तोहरे जन दोनों नानी रही उनके लगन के वजह से। जाते नहीं, जाते नहीं, अब अपने नानी के नहीं ढूंढते हो, कहाँ गई तोहार नानी लोग, उखरी परी कहूँ गई? या भौजी, अब गलतिया होई गा त सुनइबे करबू। गलतिया होई गा? या वीरेंद्र, तुमसे गलतिया ना होई गा, तुमसे गुनाह भा बाटे, गुनाह, पाप किहे बाटे अब तू। आ यह पाप के लिए भगवान का इंसान तुम्हें नहीं माफ करी है। कई ला कोशिश, मांग लिया माफी, देखी था धर्म के तुम्हें माफ करत बाटे। आ आग लाग जाए, जरे जाए, जरे। हमहू निर्दोष बाटेन, अब का बताई, मदद करे के चक्कर मा हम बिलाई गएन, कहूँ की नाई रहेन। अब बियाह उन्हन से हम थोड़ी ना करतेन। अब ओकरे माई का धुक धुकी चलती रहा हॉस्पिटल मा, लास्ट सांस चलती रहा बहिनी लोग, भैया लोग। ओकरे माई कहिस कि हमरे बाद हमरे बिटियन के केउ नाई है भैया, त हमरे बिटियन के खर ख्याल रखा, बियाह कई लियो। हम कहेन, ऐसा बिटिहनिन के लइके जाबी अपने गउँवा, त इहे गउँवा के मनवे कहिया देखब, बात बनई हम मेरी मेरी कही के नाते कहेन, चलो एक ठो रिश्ता बनाए के लइके जाबे। कम से कम दुई रोटी साँझे, दुई रोटी सुबेरे तो दई सकिती है ना। अभी थोड़ी ना पता रहा कि वनहरे कंगाल कई का भगिया, हम कंगाल। हम खाली थोड़ी ना हमरे घर वालन का कंगाल किहिन, आ घर वालन के निगहिया में हमारी इज्जत के धजिया उड़ाई दिहिन, धजिया। भुर्जी बनाई गई अंडा के। ये भौजाई, तोहरे लोग मानव चाहे ना मानव, या दखिनाही तहूँ चाहे मान चाहे ना मान, लेकिन सबसे ज्यादा निर्दोष हम ही हैं। तोहरे लोग केतना छानबीन करबउ, तबउ नाहीं हमन निर्दोष पइबउ, लेकिन हम जानित, हमार दिला जानत, हम केतना साफ हैं। यानी अब तू गुस्सा से हम्मै ताकव, चाहे घृणा से हम्मै ताकव, चाहे जवनी मना कहि के तवनी हम्मै बोलावव, लेकिन वीरेंद्र खाली जानत है कि वीरेंद्र निर्दोष हैं। अब चाहे तू निर्दोष रहो और चाहे दोषीदार रहो, I don't care, जाना? ए जीजी, जीजी, हमहू साझे साझे पता नहीं केकरे मुँहे लगी गयन। कौन जरूरी केहू के मुँहे लगे ललकना? तुही तो लगी हम मुँहे। ए जीजी, गलती होई गई, अब ऐसन गलती दोहराइब नहीं दोबारा। हम्मा छोड़ा मम्मी, हम्मा छोड़ा मम्मी, हम्मा जाए दे मम्मी, हम्मा जाए दे। तू हम्मा आज इतना मारी है, इतना मारी है ना मम्मी, कि अब हम तुमसे कही का, तू हमार महतारी ना, हमार दुश्मन होते रही। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप ई सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया बहिनी लोग, भैया लोग। या भौजी, भौजी हो, तोहरे लोग नाई पता पाई भौजी, नाई था हला तोरे लोगनी का। अम्मा हम्मा खातिर कूलर लावत या भौजी, बिल्कुल दखिना भौजी घतन सियम टू सियम। हाँ, एक इंच नाई यारा के फरक बाटे, आ कौनो वस्तु नाई अलग बाटे। अच्छा, ई तो बहुत ही अच्छी बात बाटे। वही में हम लगाई देबा पंखा, अभी बैठा, अब उड़ी जाए, उड़ी आसमानी के सैर कई आयो ना, चंपा कली। कइला भौजी, कइला, अब जछार तो होई जाबू। अरे कुछ हुआ तो हमारे अम्मा हम्मे दिही है, हम्मे। आ खरीद गई है बाबूजी के साथ, लइके अउते होई है। अब तो तोहरे लोग यहाँ के बबुला हुआ बाइक करबू ना, देखा जवन नहीं सधा तू हम्मे। ए भौजाई, लेकिन तोहरे लोग टेंशन ना लियो, 100 रुपया है हमरे लगे। अब्बे हमारी हीटर आई जाई तो तोहरे लोगनी के ना हम 10-10 रुपया के पानी पूरी खवाई दियबै। हाँ, जेका कहते हैं फुलकी। तो 100 रुपया हमन के दे दियो, हमरे अपने से खाई लेबे ना, तुम्हें खवाए बिना कौन जरूरी बाटे? आ चंपा कली, तू आपन या अपने लड़कन का जाई कहूँ हीटर का गर्मी में दंदाओ, ई बाहरे निकर निकर का नाचती हौ, आए नाई का हीटर वाया बहिन? ए भौजाई, 100 रुपया काहे तोरे लोगन के देबे? तीनों जनी के हम 30 रुपया देबे, 30 रुपया। आ हीटरवा बहिन कहाँ है बाटा? अबहिन तो अम्मा गई है ना बाबूजी के साथ, हाँ, आई जाई दिया। अरे जीजी, बड़ी कंजूसी है, ऐसे ना कहो। एकरे पसा चाहे 4 लाख ही रही, तबो हम की 30 रुपया हमन के देई। अरे ई हमन के नंद नाई होती रही, बवाल होती रही, बवाल। हाँ, मानी तिया तोहरे लोग जछार भय बाबू, जरत हुआ, जरत हुआ, तोहरे लोगन के पिछवाड़ा में आग लग गा हुई। लेकिन अब का करी, चंपा कली का माहौले ऐसे है, ऐसन माहौल बनाई देते हैं चंपा कली कि का बतावे, जलवा है जलवा। कौना बात ही नहीं भौजी, 30 रुपया के ले अइबा हम गाजर, अब बनाए बनाए खाई गजरी का हलवा, अब हमारी बाटे जलवा। हम्मा मालूम रहा ललका भौजी, मालूम रहा, तोहार मुँह धुआं धुआं होइगा बाटे, तू ही जरी का सुलुग्गा बाटे, हमरे हीटर का नाम सुनते। या भौजी, लेकिन तोरे लोग ज्यादा खुश हुआ ना, मिले वाला नहीं बाटे तोरे लोगन का हीटर। हाँ, चाहे खुश हुआ और चाहे गुस्सा हुआ, चाहे उदास हुआ, तोहरे लोगन के ऊपर बाटे। लेकिन ना गुस्सा कई के, ना हंसी के, ना मारपीट कई के, तू पैबू नहीं हीटर। कैसा गर्मी में हमरे अम्मा से कूलर खरीदवाए रही हो, एसी खरीदवाए रही हो? हाँ, नहीं तो अब जाओ एसी चालू कई के, आ कूलर चालू कई के रहो, हम तो हीटर के हवा में रहब। या मम्मी, मम्मी, मामी कुछ बोलता नहीं है, तब तू मामी का बेइज्जती करत है, बेइज्जती। ऐसा ना करा मामी के साथ, नहीं नानी आई है तो पीछे तो जोटा उखाड़ लिया, तब कहा ना। ये बेटा, तोहारी मम्मी बहुत होशियार बाटी, तोहरे मम्मी कही ना के पावे वाला बाटा ही नहीं। हाँ, देखत नहीं है, घमालू देखत नहीं है, तकनी होशियारी है तोहारी मम्मी। तू अपने लड़कन के नहीं हित हो चंपा कली, लड़कन के बल पे तो हीटर पावती है, माई दादा तो हित है नहीं हो, भाई भौजाई के हित कहाँ से हुआ बू तू? हम्मे केहू के हित बने के ना भौजी, शौक ही नहीं बाटा है शौक। तोहरे लोगन के शौक है तो अपने शौक के अचार ही डालो। हाँ, नहीं तो बस हम्मे मिली जाए हीटर, गरम गरम हवा मिली बस, दंद रहबै दंद। तो जानी स्वेटर पहिने हन ना, स्वेटरवा नाई पहिने के परी। देखत है जीजी, लड़कन के बेचारन के चड्ढी में घुमावती है, नंगे राखे रहती है, अपना स्वेटर पहिने ही और हीटरवा चाही। अरे, या करिया केतना खराब मेहरारू, खराब महतारी, हम कहूँ देखबै ना किहे रहेन, और तय और खराब नंदिया हो है। ए काना, काना हो, ढेरी ना बोला ना, अखिया कचाई जाई त एकदम आन्हर होई जाबू, डेढ़िया खाऊ। ए, नाही तौ। भौजाई हो, ये कि नाते सलाह दी थी बाटा, तनिक बार बोलाऊ कम, आ मुलमुलाओ ज्यादा। मुलमुलहिया भतारी काटो। का बोले रे फचफचहिया? का बोले रे हमरे पतोहिया निका? आय? अरे कहा है ना, कहा बाटा है? घुमची पिछवाड़ा जाई जा, घुमची अपने रंग में बाऊ। अरे वाह रे अम्मा वाह, ते हमा खातिर लई आए, लई आए अम्मा हीटरवा। ए अम्मा, ते बहुत, बहुत नीक है। वाह, सीएम टू सीएम भौजी घतनी बाटा। करे अम्मा, कहूँ भौजी वाले का जोड़ुआ भाई त नाई लई आए? हाँ हरजइया, जैसा तू भौजी के अपने सौतन बनी कहीं बैठी हव, हैं? मने तुम्हें हीटर चाही दखिना सौतन भइयो, सौतन, सौती भय बाटियो। ये नानी तुम्हें नाई लावे के रहा, नानी नाई लावे के रहा। भले तू हीटरवा लाई के दे दू, लेकिन मम्मी हमन पे कम अत्याचार नाई करती है, रोज मारती है, रोज। देहिया भर लाल लाल रहत है मम्मी। एतना मारती है, एतना मारती मरिहैं ना तोहारी माई तुहैं, वैसे हमहू मारब सेम टू सेम। आ हम कसका तनी के मारब कि पिठिया उठिया टूट जाए। या माई, मने अत्याचार लड़कन पर करती हैं, लड़कन पे। महतारी भय ही हैं। महतारी नाय भय हन अम्मा, त का बापी भय हन बापी। जा रे अम्मा, तेहू बात करत बाटे बिना हाथ गोड़ी का। हे अम्मा, हे, ललका भौजी से कहि दे अम्मा कि दुइ ठो हम्मा रोटी दइ दे, हमरा भूख लाग बाटा। यानी कई लोग त हमरे सथवा नौकरो से बदतर सलूक करती हैं, कुकुरो से बदतर करती हैं, कुकुरो से बदतर। ये सासू अम्मा, अब तू आई गई ना, अब अपने ही बिटिया का, यहाँ बेटवा का तू संभारो, हमरे बस की बात ही नहीं है ना, हमरे जीजी लोगन के बस की बात है। अरे तो हमरे हवाले ना किहे रे पतोहिया, नाई तनिका लोगे ना, आज त ठीक है, बिहानी का सूरज देखी नाई पइहैं, मारि का हम सुताई उताई देबै। या नहीं त खिस्सवे खल्लास, खिस्सवे रे पतोहिया, खिस्सवे। अभी चाहे तू खिस्सा शुरू करा सासू अम्मा, चाहे खल्लासी करा, नहीं जीजी, हमरा थोड़ी नहीं आई भाई देख। या सासू अम्मा, तू अपने बिटिया खातिर हीटर त लई आई है, लेकिन बिटिया से अपने रुपया लिया या गाजे ही रुपया गाजे। नाही रे अम्मा, हमरे पास एक्का रुपया नहीं बाटा। ए सासू अम्मा, हमरा झूठी नहीं बोली थे, दखिनाही से पूछ लिया, ललकी से पूछ लिया। ये कहती रही ना कि अब तोहरे लोगन का हम पानी पूरी खवैबा, हम पैसा रख्या है। झूठ बोलती अम्मा, रे झूठ बोलती, हमरे पास एक्का रुपया नहीं है। अरे त रुपया हुआ त दइ दे, उधारा लइके आए बाटे नी, इतना रुपया नहीं बाटा हमरे, लड़कन के महिया लाए हैं नी, दइ दे रुपया लइके जाके मनइवा के दइ दी, नहीं त मार दे बहिला के मर वराबू। यह देखा बहिनी, देखा ई भौजइया हमार चालाकी है। ना, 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 सवा चालाकी है, सवा शेरनी बनती है, शेरनी। यही के नाते अन्हन का देखे हमार खुनवा पाकी जाती है। तो कहियो आप ही सब कि चंपा बसंती बहुत बुरी है, बहुत बुरी। अभी जवन रुपयवा रखे हन, उहो अम्मा लइ ली है, तब तो हम भयनी कंगाल। बहिनी लोग, भैया लोग, जेवर गहना तो उड़ी गई, लैला मनहरिया दूनो छोटकनी बड़कनी। अभी जवन रुपया रखे हन जोड़ बटोर के 200-400, तवन अम्मा लइका उड़ी जाए फुर्र से।